देखत ही ललका बहिनी, हमरे घरे अगर सोने क खाना आइ जाए तो ई पतोह रच के धइ दियत ही कि मुँह में ना पड़े। साग पात लइ आओ निरहे नोखे का, तो ओम्मे यतना नून भर दियत ही कि मुँह में ना पड़े। जैसे अपने बिटिया के सिखाइत है, वैसे एका हम सिखावत सिखावत हारि गएन, लेकिन ई मेहरारू कहियो नीक खाना बनाए के नाय दिहिस कि मने बनाए के दे दियो, खाइ लियो, जीव जुड़ाइ जाए। हे हमार जिज्जी, का करबो? देखो बिटिया पतोह हुआ। तो का बोलत है, ना बोलो एतना, खराब होइ गए तो का करबो जिज्जी? जानियो नाय ललका, सारा सारा दिन मजूरी करो, गन्ना छोलो, धान बैठाओ, 200-250 रुपया लेके आओ, कौनो साग सब्जी ले आओ या कौनो नीक चीज खरीद के लेके आओ, तो ई पतोह रच के धइ दियत ही। ई पतोह सोच लियो कहियो नीक खाना बनाए के दे दिए, तो ई जिंदगी में कहियो नीक खाना बनाए के दिहिस नाय होई, तो अब का दी? चार दिन से कपड़ा भदियलम भेवा है, हिम्मत नाय है कि छाट दी। का वका हम छाटी? तकिया खोल, मच्छरदानी, बिस्तरा है, सब कुछ, झिनकू कपड़ा, बुढ़ऊ कपड़ा, अपन कपड़ा, सबके हम छाटी। ये अपनो कपड़ा नाय छटती। दुइ दुइ दिन परा रहत है, तो संझक जइहें कपड़ा छटिहें, ओकरे बाद बेहना भय लेके जइहें फैलइहें। का कही ललका, ओम्मे एतना गंधाए लागत है कि नाक नाय दई जात है। जैसे कहा तो बड़ी बेइज्जती हुअत है। वहर केउ कहत है भागो, अरे फलाने के पतोहिया यह नियर है, केउ यहर थू थू करत है, वहर थू थू करत है। ये दुइ चार ठू रोटी और वह चावल और वह जौन सब्जी उब्जी बनाइ लिए, ओकरे बाद दिन भर बेड पे कर तूरत हिन। संझक आइत है, देखित है तो ये चौकाओ बर्तन नाई करे रहत हिन। आई वहाँ से जर मर के तो चौका बर्तन चली हम करी। कैसे कही बहिनी, कैसे कही? हे जिज्जी देखा, नाई किहे धरे ही तो नाई कइ धइ पइहें। जानियो, महतारी बापू ऐसे रहे कि नाई शुरुए से कराइन। बिटियन के काम करावे के चाही, यहर वहर घुमावे के नाई चाही। अब देखो, 2-4-5 साल के बिटिया होइ जातिन तो मनई बैठा रहत है, अब कहिहें बच्ची ऊ उठाए ला, ई उठाए ला, अब बिटिया बच्ची उठाए के लइके अइहें, महतारी के दीहें। अब काव कही जिज्जी, बहुत बिटिया हुअत ही, वह फुर्त हुअत ही, काम करे के उनके अंदर इच्छा हुअत है। काव कही जिज्जी, रोटियो बनाइ लियथिन, चौको बर्तनवा कइ लियथिन, घरो दुआर बहार लियथिन, कुल कइ लियथिन। अब बहुत बिटिया हुअत ही, उनके जीव डरात है काम करे से। काम करे को उन्हें ना कहो, खाई लिए और जाए सोवे। ऐसे हमरे एक ठो भांजी हिन, हमरे भौजाई कचाई गई, कहत हिन केकरे घरे हम इनके बियाह शादी करब। दुइ चार ठो हम नाय कइ पाइब, ई हमरे खानदान में नाय चला है कि यह करो, यहाँ से छोड़ा के वह करो, वहाँ से छोड़ा के वह करो। ई कुल हमरे नाय चला है, ना हम कइ पाइब। इतनी लद्दड़ है जिज्जी कि हम काव कही। साँझे ठंडी होइ जाई जिज्जी, अउ साँझे सोइ जाई। होइ जाई खाना, जगाई दिहे, खाए लिहे और फिर सोइ जाई। थरियवा जिज्जी हर से बाहर नाई करती है। अरे ई का बोले ढारत ही बड़की जिज्जी? ठीक है बहिनी, आओ बैठो। ये हमरे पतोहा हुआ, सोने के साग सब्जी लेके अइबो तो माटी कइ दीहें। अभी एक दिन साग खोट के लेके आए रहन, ओमे पसाए रहन, पसर भर तेल रहा। नाही दादा, ई अपने सबके अधिकार नाय है बपई। हिसाब किताब से करें जिज्जी, अगर हिसाब किताब से नाय करिए तो कुआं के पानी नाय आटी। चाहे जौन चीज हो जिज्जी, हिसाब किताब से करें, और ना जानी पावे तो पूछ लिए। अबहीं सास बैठी भाती जिंदा। एक बात बताओ बहिनी, मर्दे कमात कमात मर जइहें, लेकिन घर में पुरिया पात नाय लागी। अब जान लियो, जितना कमात है कुल ही खाहिन जात है। तब उहो नाई ढंग से करबो, जहाँ लागत पौआ भर वहाँ लगइबो आधा किलो, आधा लगइबो, आधा गिरइबो, तो कहाँ से पूरा पात बनी बहिनी? अरे वह दहिजरू कमात कमात मर जइहें, लेकिन ई घर के अटाए नाई पइहें, न इनके शौक सिंगार, न कपड़ा लत्ता, न घर दुआर। ठीक है, जवन मेर कहिए बाटिन। मम्मी जी, आप बहुत बोलती हैं, फालतू में भी बोलती रहती हैं। मैं क्या नुकसान कर देती हूँ? एक बात जान लियो दुलहिन, अगर हिसाब किताब से ना रहियो, हमार कहा ना मानियो, तो घर से खेद के और निकार दियब। तोहार मर्द कुछ नाई कह पइहें। अबहीं हम उन्हें मारे लागी थे तो लल्लर काँपत हैं। अब बुढ़ऊ तो बोली बंद होइ जात है। तू कौने खेत के बेथुआ हुओ? हमरे ही राखे से तू घरम हयू, नाई तो जब चाही जब तुहें भगाई दी। एक बात जान लियो, तू कौनो खेत के बेथुआ हुओ नाई, उखार उखार के जब चाही तब तुहें बहाई दी। लेकिन एका जान लियो कि दुनिया के लोक लाज के मारा हम तुहें रखे हई कि हो पतोहिया के लाइन बहुत शान से और राख नाई पाई, दुरियावे लागी। आधा से ज्यादा काम हम कइ लीत है, तबो एन्ने उअरे रहत है। हे जिज्जी, रहई दियो, का डांटत हियो, नाई कराइन हुइहैं महतारी बाप काम। खइतिए हुआँ? अगर महतारी बाप नाई काम करइहैं तो कैसे कइ लीहैं? देखो, हमरे सब किहे रहन नैहरवा में अपने और छटक छटक पूरा काम कइ लीत है। जिज्जी, नाई भारी परत है। जब नाई करे रहित तो बहुत भारी परत, इही एतने छिछिया लद्दर होइ जात। हे हमार बहिनी, सात पाँच के बीच में कि हमहू रहेन, हमहू अतना काम वाम नाई करे रहेन, लेकिन सर पे परे बजरो हल्लुक। घरे सैतब, माजब, दुई ठू चउओ चांगर देखब, गन्नो छीलब, कुल काम मजूरियो कइ लीत है। कौनो हम्मे शरम वरम नाय है, जेका शरम हुए जेका हुए। लेकिन इनके बसर गुजर पता नहीं कैसे होई, हमरे तो समझ में नाय आवत है। और इतना हाइपट वाइपट नाय ही, अपने गाँव में बच्ची वहीन के इंसान के गुजारा है जो लड़ाई झगड़ा में आगे हुए। नाय केहू के बसर गुजर हुए भरे नाय है, मने वो चाहे तो काले उजार के बहाई दिए, जवन मेर का अपन गाँव है। हाँ जिज्जी, तब और का, अब विश्वास नाई परी, अपने गाँव में ऐसन ऐसन इंसान है कि का बताई जिज्जी, कि बूढ़ा का हमरे लगाए बजाए दिए थिन जानियो, कि दखनहा यह बजारे गए रहिन, वह बजारे गए रहिन, यह घूमत रहिन, वह घूमत रहिन। हमरे पटीदरिया में की जेठानी लोग जरी जरी जात ही जिज्जी, काव कही कि ये बजारे जात ही, यह जात ही, वह जात ही, साग सब्जी लावे। तो जिज्जी, बुढ़ऊ हमरे नाई चल पावत है, तब के जाई साग सब्जी लावे? हमही तो जाए परी। दू ठो देवरानी ही तो वो घर में करत हिन, तो वन्हे भेज दी जाए साग सब्जी ले आवे। जिज्जी, जब तक हम हैं तो देवरानिन का काहे जाए दी, वो घर में बनावे खवावे, हम तो लेके अइबे करब साग सब्जी। अच्छा ठीक है जिज्जी, हे जिज्जी चली, अभी बूढ़ा हमरे खाना नाई खाए हिन। नाई, बहुत गुस्सइहैं जिज्जी। अरे जिज्जी, पतोहिया का बेतना ना डांटियो, रहाई दियो, का डटबू, जब वैसे है ये ही। ठीक है बहिनी, ठीक है। अच्छा चलो बहिनी, चलो हमहू कुछ काम वाम करी। ले जाओ खाना वाना अपने करियज में डाल लियो। भैया लोग, बहिनी लोग, वीडियो अच्छा लागे तो वीडियो का लाइक करो और चैनलवा का सब्सक्राइब करो। फिर अगले वीडियो में मिलते हैं।